हे अम्मा, अब तक बनाए खवाई दीना, भैया का बियाह जल्दी से कर दे, भौजी आए जाए। हाँ, बहुत बनाए खवाई दीना है। नाहीं, नाहीं, अपन बियाह पहिले ना करबे, पहिले तोहार बियाह करबे, तोहका भगउबे हियाँ से, तब तोहरे भौजी लउबे। अरे तुम दोनों जने समवारी के आई हो, चाहे तुम्हार तय होइ जाए, चाहे तुम्हार तय होइ जाए, जोड़ावा के आई हो, दो जने मा से एको जन का तय होइ जाए तो हम कर द्याबै। चल अच्छा, दाँत ना निपवारा दीदी, खाना लाओ। लइ नहीं लेती खाना। अम्मा, हम कही त हमार बियाह बाद में करिस, जब भौजी आ जाए तो हम करबे अपन बियाह, पहिले भैया कर दिए। अच्छा, अच्छा, चल ठीक है, अब खाना वाना खवाई है, हले खाइ लियो खाना। आम, आम, आम। हाँ बिटिया, खाना बहुत नीक, बहुत टेस्टी बनावत है। का टेस्टी बनावत अम्मा तुमहूँ? ई भैया ला कबो तारीफ ही नहीं करत, चाहे जितना नीक खाना बनाई दियो। हम तो तोइका चिढ़ावे खातिर नहीं आए कही, तो मजाक करी थे। अरे तुम बहिनी भाई, जब देखो जब एक दूसरे के चिढ़ावे करत हो। अच्छा ठीक है, मुँह ना बना, आफत गोबरी की तरह मुँह बनाए बैठी है। नीक खाना बना, नीक। अब तो ठीक खुश है। सही भैया। हाँ रे बहिनी, मैं तो बहुत नीक खाना बनाई लिया था। जहाँ जइहे ससुरे मइहाँ कौनो कबो कौ फी ना निकारी पाई। अच्छा भैया, हमार एक बात मान लियो, ये बात पर जल्दी से बियाह कर लियो, भौजी ले आ, हमहू का आराम मिल जाए। इतने दिन से बनाई खवाई सबका, हम चाहित कि हमार भौजी आ जाए, ओके बाद ही हमार बियाह शादी करे। हाँ, घर में कहू आखिर करैया धरैया तो हुए के चाही। तोय का कहत अम्मा? नहीं, नहीं, ठीक है तो कहत बहिनी वा, तो बियाह होइ जाए, कम से कम एक बियाहे मइहाँ अपन घर गिरस्ती संभारे वाली आ जाई तो हमहू कहीं आराम रही। तो ठीक है अम्मा, हम करे के तैयार हन बियाह। क्या हुआ घर मा? अये हाँ भैया, को आयो, भीतरे खाना खाई थे, आई तो अच्छा हुआ बैठा दुआरे। हम हाली से खाई ले अम्मा, जाई देखी जा को आए। अरे हमका दुआरे बैठाई दिहिन, का जानी कौना बाय तक्का घर से निखरबे नहीं भैया। अरे मौसिया, तुम कहीं आइ गयो? अरे बच्चा समौकन, कहिए से तब लखित है, हम कहीं दुआरा मा कहूँ निखरबे नहीं भा। पाँय लागी मौसिया। खुश रहा यार समौकन, बने रहा, नीके रहा। कहाँ गई अम्मा तोहरी? बस अउती खाना खाए के। अरे बहनवाई, बहुत दिन बाद दिखाई दिहा। अब का करी, ट्यामा नहीं मिलत, घर दुआरन के इतने जिम्मेदारी है, खेती पाती के जिम्मेदारी, बेटौना गवा हुआ बम्बई पढ़े लिखे हुआ, पढ़त लिखत हुआ कमात है। अब अम्मइन का यहाँ पूरा काम धंधा करे के परत, घर के खेती को सब कहूँ का संभारे के परत है, तो टेम नहीं मिलत आवे जाए के छुट्टी। जा बेटा समौखन जा, चाह बनवा ले बिटिया से, पानी पत्ता लाया। अरे नाही, चाहवा ना बनवाओ। अरे हम लड़की लगाएन समौखन खातिन, हम कहन बियाह करत करवाई दे अपने गाँव से। अरे तुम तो हमरे मुँह के बात छीन लियो, यह पुछइये रहेन तुमसे अब थोड़ी देर मा। बियाह तो करबे करब, बिटिया सयान, बेटौना सयानी, लेकिन बिटिया कहत अम्मा पहिले भैया का करो, तो सोची चलो भैया के करी दई। तो ठीक है, चलो फिर आजे चलो, देखो ही लिए चले। लड़की एकदम बढ़िया, साफ सुथरा, पढ़ी लिखी है, सर्वगुण संपन्न, ज्यादा पढ़ी तो नहीं है, लेकिन फिर भी 12वीं पास है। अरे मौसिया, 12वीं कम थोड़े हुआ था, हम तो 10वाँ फेल ही हैं। तो ठीक है, चलो फिर जोड़ी जमी जाई, चलो कइ लिए चलो, डेट वेट फिक्स करवाई दे, नहीं तो लड़की कहूँ अंते लागी जाई, काम धंधा कुल इतना नीक, इतना बढ़िया काम धंधा सब उधर कर लिया था। चलो फिर तैयार होई के आजे चलो, देखो ही कइ ले चले। अरे काकी, तुम तो गई रहा लड़की द्याखा, लड़की द्याखा द्याखा बियाह कर लायो। अब का चट मंगनी पट बियाह कइ लीना, नीक दुलहिन मिली तो काहे बियाह लगाई। चला हमार भौजी आ गए, हमका काम धंधा करे छुट्टी मिली गई। काम करे खातिर नहीं आए ना हम। अरे चला गावत बजावत जा, दुलहिनिया घामे में खड़े खड़े परेशान होई रही। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परिछन कौनी करी अम्मा सुहागिनी, परिछन कौनी करी सासू सुहागिनी, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। धीरे धीरे पाँव धरे हो दुलहनिया, बाजे ना पैजनिया। अरे अम्मा, जल्दी कइ ले अरछन परछन, बहुत घाम लागत है। अरे होई गवा बच्चा, रुक जाओ तिनी, रोज रोज ई मौका नहीं आवत है। चला चली सासू अम्मा, बैठा चला भीतरिया, अब हमरे ना घाम के मारे रहाइस नहीं हुआ था। अरे दादा दादा, भौजी टिपी टिपी बुआए लागे बहिनन से। हे भगवान, दुलहिनी में तो बड़ी तेज है वो। अच्छा चला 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 दुलहिन चली थे, हमार अकेली पतवाह, गोली मटोली से हमार दुलारी सुलारी पतवाह है, घमाई जाई। चला हमार, का कहा था, हमार पतवाह जौन है 12 पास है, 12, समझ गई मंझिला? अच्छा अच्छा काकी, 12 पास है तुम्हार पतवाह है? हाँ, हमार पतवाह 12 दर्जा तक का पास है, पूरे अपने गाँव कौनो पतवाह नहीं 12 दर्जा तक का पास, बहुत पढ़ी लिखी है हमार हाही फाही दुलहिन। चलो भाई भीतरे ले चलो, हमका बहुत धूप लग रही। चलो अच्छा चलो। चलो पतोहिया, अच्छा चलो। चलो बाबूजी, अब तुम्हार ड्यूटी लाग गया आज से खाना पीना बनावे में। अबे तक का हम खूब भैया हुनका, अम्मा हुनका बनाए खवाए लीना। अब आपन घर संभारो, अकेली पतोह है ई घर की। बाहर वाला काम हम कर द्याबे, घर भीतर के काम तुमहिन करिहो अब। अच्छा, मने अब चूल्हा चौका का हमरे अलावा छूबे न करी? ये भौजी, कैसे बात करतू? नई नवेली दुलहिन बन के आई, तुमका ना करे के परी का, ऊ का करे आई? हम नंद आही, नंद, नंद का रुतबा चली अब ई घर मा। नैहरे में अपने हमहू खूब नंद का रुतबा चलान, लेकिन सोचित है, जत्ता हम नैहरे में नंद का रुतबा चलान, वह रुतबा हियाँ राखी जारी। का बनावे की बताओ पहिले? अरे सबेरे सबेरे चाह बनात है, ईटा पराठा बनाई लियो, दुई दुई ठइया मुलायम मुलायम, सबका नाश्ता कर ले, दुपहरे तक का खाना वाना बनी फिर। हमहू जाई तो बाहर दतुन अतुन करी आई जाए, अम्मा कहिया दई दे दतुन टोर के कई लिए। अब तो हमार मौजे मौज भौजी आई गए। चाह पराठा खइहैं, चला अब तुमका पंचन का हम चाह पराठा खवाइत है। ई का समझे, पढ़ी लिखी बहू आइन, इंटेलिजेंट, ई हमका रुतबा झड़िहैं, हमका रुतबा, हमका अपने मुट्ठी में करे चलिहैं। हम ना वाली इनकी पंचन के मुट्ठी में। देखा बहन, खवाइत इनका हम चाह पराठा बनाए के धरबे हम, पियाजी पकौड़ी चाह। अकेले पतोह हैं तब का भवा, हमका अपनी अंडर में रखिहैं, पढ़ी लिखी पतोह हैं पूरे गाँव में। अरे बहिनीवा, अब तो छुट्टी पाए गए, अब तो भौजइयो बनाए बनाए दई, बैठ बैठ खाए, रोज तोहका यह शिकायत रहत रही, भैया जल्दी शादी कर लियो, भैया जल्दी बियाह कर लियो। अरे अउ का भैया, अबहिन भौजी चाह पराठा मुलायम मुलायम लइके आवत होई बनाए के, सब जने खावा जाए। बताई दिए रहा अपनी भौजी का कि सबेरे सबेरे नाश्ता में यहाँ पराठा राठा बनावे जात है और चाह बनाई जात है। अरे भौजी का पूरा नियम समझाए के आन, शाम से सुबेरे तक का का बनत है, का होत है। आई नहीं तो भौजी अबे तक का बड़ी ब्याह लगा दी पराठा बनावे में, कहूँ अस तो ना हुए रसोई में कुछ सामान वामान ना पावत हुए। अरे अम्मा, हम सब बताए के डिब्बा डुब्बू सब राशन पानी बताए के धई के आए ना। अरे ले आओ, कितना टाइम लगई है चाह पराठा बनावे मा, मैडम जी? आइत है, आइत है, बस सबका चाह पराठा खवाइत है। लिया आई गइन चाह पराठा तुम्हार पंचन का लइके। हले सब जने खारत जा अपन अपन नाश्ता, पियाजी पकौड़ी बनाए के लन खाओ। ई पंचे हमका नई नवेली बहुरिया कहिया, अब बहिनेन से सीधी साधी उल्लू बनावा चाहत है, हमका मुट्ठी में अपने करा चाहत है कि जस पतोहिया का कही जस नाचे पतोहिया, लेकिन हम वही पतोहिया नाहीं कि जौन ई कहे जौन हम इनके नचाए से नाची। अब हम जस कहबे वस घर चली। कहे हो मैडम, ई का बनाए के ले आई हो? ई पकौड़ी अकौड़ी सबेरे सबेरे ई सब नहीं खाई जाती हमरे घर मा। हमरे घर मा हम पंचे दूधी पराठा चाह खाइत है सबेरे सबेरे नाश्ता में, दोपहरी में दाल चावल खाइत, ई सब का ले आई? हाँ भौजी, हम तो तुमसे बतौबो भर ना कि चाह पराठा बनाई लियो। काहे या नाश्ता नाहीं का? पकौड़ी लायन बनाए के तो का जहर लायन है? ई के खाओ सब जने। चाह पराठा ना बनी, चाह पराठा हमार खाए के मन नहीं रहा। हमार जौन खाए के मन होई वह तो हम बनौबे। अरे पतोहिया, ई कई बेर बात करत है। चलो ठीक है, मानी जौन तोर खाए के मन हो जौन बनाई ले पकौड़ी, तोर खाए के तो माइके में नाश्ता होत है, पकौड़ी खाई लीन कर, लेकिन हम पंचन खातिन तो पराठा बनाई दीन कर, हम पंचे नहीं खाई थी पकौड़ी अकौड़ी सुबेरे सुबेरे। अबे जाए का खेते में हुआँ कौन मेड़ करे? अब खेते में पकौड़ी खाए के जाबे, चाह पराठा खा ले तो दोपहरी तक का छुट्टी होइ जात है, अपन दोपहरी में आई तो लौट के खाना खाई था। हाँ रे पतोहिया, यही तना सबका करत, सुबेरे अपन जौन है कि पराठा वराठा खाए के सबको अपन अपन धंधा करत, दोपहरी में बिटिया खाना बना लेत रही। अरे तो सासू अम्मा, जरूरी है कि जौन तू पंचे खइहो, जस करिहो वसे हमेशा चली? अब हम आयन है तो हम ई घर के नियम हमरे हिसाब से अब चली ना सब कुछ। अच्छा चलो ठीक है, तो बनाई लिहो, लेकिन आज के बाद ये पकौड़ी वकौड़ी ना बनायो, चाह पराठा बनाए, सुन लिहो, जा अपन धंधा करो जाए अब। अब हाँ भौजी सुन लिया, दोपहरी में यहाँ अरहरी की दाल या चाउर और दू दी ठई रोटी सबका खात है, और कुछ ना बनाए डारे सब्जी अब्जी, सब्जी संझा कहिया खाई जात हमरे हियाँ। हमारे हियाँ नियम है कि दोपहरी में दाल चावल और सब्जी रोटी संझा कहिया। इनका बहिन हम खवाइत है इनके नियम के हिसाब से। चलो अब अम्मा, अब बनाए के लाई तब खाई लिया जा सब जने। हाँ चला, गुस्सा ना होइहैं, वही के पकौड़ी खाई जाती होइहैं, खाई लिया जा, अच्छा सब जने खाई लिया जाओ। नम, नम, नम। नम, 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 नम। चलो अम्मा, अच्छा ठीक है, सब जने खाई लेंगे, नाश्ता वास्ता होइगा, हम जाए कुआन में अड़ करे, दोपहरी में यहाँ आ जावे, दाल भात जब बन जाए तो खाई जावे, आ नहीं तो बहिनीवा तो बांध के लाए दाल भात हमका पठाई जाई सुआए हुआ। जा बच्चा जा, अच्छा टेंशन न ले, कौनो बात नहीं ना, नई नवेली दुल्हनी है, अब एका सब घर के नियम नहीं पता है। जा अच्छा ठीक है भैया, हम जाए भैंसी तब तक चरा लाई जाए। जा भैंसी चरा लाए, और वहाँ सोए ना जाए, ठंडी ठंडी हवा लागत सोए जा तू, फिर वरहन आवत है, जाओ। अरे वरहन नाई अम्मा, अब हमका कौनो फिकर नहीं ना, पहले फिकर रहत रही कि भौजी नहीं रही तो हमका खाना बनावे पड़े, भैंसी चरावे पड़े, सब काम, लेकिन अब भौजी आ गए, आराम से भैंसी चराउबे। हमहू जाई तो अम्मा खेते चले जाई। हाँ काहे नहीं, जा बच्चा जा, टेंशन वेंशन ना लियो, जा। अबे नहीं नहीं है, एडजस्ट करे में दुल्हनी में टाइम लागी। अरे भैया यार, काम करत करत थक गए। चली हमहू सोचित आज नईकी भौजी के हाथे का खाना खाई चले तुम्हरे हियाँ। बड़ा नईकी भौजी के हाथे का शौक लागी। चल खाई ले चले हमरे घरे, चल दाल भात बना है। अरे भैया भात दाल तो हमार फेवरेट है, चला फिर खाई चले। थोड़ा अउ गोड़ी ले तो अम्मा आई ले तो खावा जाए फिर। अरे भैया चला, तुमका तो जल्दी पहुँचे के चाहिए, नईकी नईकी तुम्हार दुल्हनी आई है, तो मुहिया खेते में परिया है। अरे हम तो सोची रहन बहिनीवा खाना लइके आवत होई, का करे जाई घरे। अरे भैया चला, भौजी तुम्हार इंतजार करती हुई है, यही बहाने मिल आओ चले। चला यार तुम कहा तो चलो। अच्छा। आज सबका खवउबे दाल भात अच्छे से, हैं? नहीं तो इनके हिसाब से हम चलबे। नई नौखी बहुरी आइन, पतोहिया आइन, तो अपने हिसाब से चलबे कि हुआँ हमका मुट्ठी में करे चले घर भरी। अब इन्हन से जौनी तना हम रहबे, वही तना हमेशा रहबे। दबा ले जइहैं, दबाइन ले जइहैं। हैया पतोहिया बनाए भाई खाना। अरे बैठा जा सब जनी एक लेन से, जब सब जने बैठे हैं तो खाना निखारब। अरे भौजी, हमहू आना तुम्हरे हाथे का खाना खाए। हमहिन तुम्हार दियावर लागी, मोहल्ला पड़ोसी का। अच्छा, बैठ जा रटिलैया, बैठ जा। ला निखारा, हम पंचे खात जाई। अरे हाँ निखारी, सब्जी रोटी बनावा है। सब्जी रोटी बनाया है? काहे सबेरे जब चाह नाश्ता भात रहा, पकौड़ी बनाए के धरियो, जब कहा गा चाह पराठा बनाओ, अब कहा गा दुपहरी में दाल भात बनाओ तो तुम सब्जी रोटी बनाए के धरियो। सब्जी रोटी हम पंचे संझा खाइत है, सबेरे नहीं खाइत है, दुपहरी में। तो का करी हम सब्जी रोटी संझा खात? हमरे घर मा सब्जी रोटी बनत है सुबेरे और दाल भात बनत संझा टेम। ए पतोहिया, अब तोइका अपने नैहरे के हिसाब से नहीं, तोइका अपने ससुरे के हिसाब से चले के परी। जौन ससुरे के नियम कायदा कानून है, वही हिसाब से चले के परी। बड़े तेज भौजी भूख लाग रही, हम कहेन चला भैंसी चराए के आए गए, ला दाल भात खाई ले जाए, वहाँ पंचन का आदत परी है दुपहरी में दाल भात खाए के। अब हियाँ आएन तो सब मूड खराब कर दिहिन। हाँ तो का करी, हमका नहीं परसंग दाल भात, हम सब्जी रोटी बनावा, सब्जी रोटी जेका खाए का खाओ। हमका खाइन का नहीं खाना, जितना बनाए भर ले तोहिनी। अरे भैया, काहे गुस्सात है? अच्छा कौनो बात नहीं ना, खाई लिया बनाइस तब, ओका ना पता रहा होई। ए अम्मा, इके पक्षपात, ज्यादा पक्षधारी करे कोशिश ना करो। सुबेरा में बहिनी हमरे सामने कहिस कि दाल भात बनावे का है। अच्छा होइहैं, का करे के लड़ाई न करो, खाई लिया वहाँ खानवा है, संझा खाई लिया दाल भात। हमका खाइन का नहीं, जाइत बाहर हम। सारा मूड सुबेरे ही तना चाह पराठा कहेन तो पियाजी बनाए के पकौड़ी धरिस, सारा दिमाग खराब कर दिस जब से आई। अरे भैया रुक जा यार, तुम कहाँ चल दिया, हम का करी खाए के? अरे टिलैया, कम से कम तो खाई ले। अरे नाही काकी, कौनो और रोज खाबे भौजी के हाथे का, हमहू दालिन भात नीक लागत दुपहरी में। का रे पतोहिया, देख लिया हमार बेटवा भाग गवा, हैं? दिन भर बेचारा मेहनत करिस, अब भाग गवा इतना गुस्सा के, नीक लागत है? हे भौजी, काहे हमार पंचन के बात नहीं मनतू? आखिर जौन कही हुआ तो कइ लीन करो कम से कम। का तुमका पहाड़ ढकेलक थोड़े कहा जात है? हम तुम्हरे पंचन के कहे से ना चलबे, पढ़ी लिखी पतोहिया आहिन, हम अपने हिसाब से अपन घर चलउबे, जौन तुम कहियो हुआ हम ना करबे। अच्छा चल ठीक है, चल का बनइहैं संझा कहिया? दाल भात बनइहैं। तुम्हार बच्चे का खाए के मन, दाल भात खइहो? करे तोई का अपन मनमानी नहीं, जो मर्जी हुआ जौन बनाई रही। जौन तुम कहिया हुआ तो हम बनउबे ना, जो हमार मन करी हम बनउबे। का जानी काहे के हिबित करत, हमें समझ में नहीं आवत। अरे अम्मा, तुम समझावे नहीं चाहतू, नहीं इनके समझ में आई जाए, तुम अपने हिसाब से समझावे निका। ए नहीं तब, एक रोज देख लिया, दुइ रोज देख लिया, चार रोज देख लिया, रोज वह ड्रामा, रोज वह ड्रामा। जब हम पंचे कही तो वही के उल्टा ही करती भौजी। चल पतोहिया, अच्छा चल ठीक है, तो अपन खाए वाए ले, बासन वासन मांज डार, जही दाल भात बनइहैं, थोड़ी देर बाद, घंटा 2 घंटा बाद दाल भात चढ़ाई दीस तो खाई लिया भाई। अबे तो नहीं एलर्जी होई गई रोटी से सबका। अब हम ना बनउबे कुछ, अब दाल भात बनी संझा का। चलो अम्मा, चलो हियाँ से, हमहिन चलो बनाए ले चला जा, गैस में चढ़ाई देइत है भीतरे वाले में। ए पतोहिया, ती घर चलावे के होए तो ती सोच समझ के चला। का जानी कहाँ से बियाह कराए दीन हमें बहनोई, कहत रहे बड़ी पढ़ी लिखी, बड़ी समझदार, बड़ी संस्कारी, गुणकारी है, आज्ञाकारी है। हैं, इनके पंचन के कहे से हम घर चलउबे, हमार जो मन होई जो करबे। अगर ई कहिया दाल भात खाए के मन हो तो हम बनाउब सब्जी रोटी, ई कहिया सब्जी रोटी खाए के मन हो तो हम बनाउब दाल भात। हाँ, तब हमरे लेना पइहैं सब जने घर भरी। अब जौन हम कहबे घर में जौन होई। हो सासु झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई देना, चाहे अलगे कई देना, हो चाहे अलगे कई देना। सासु झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई देना। ला सबेरे होइगा, सबेरे होइगा, जल्दी जल्दी झाड़ू बहारू कई लई, त जौन कहैं बूढ़ा, वही के उल्टे बनउबे। पतोहिया रे, ए पतोहिया! आई गई बुढ़ंचा सबेरे सबेरे दिमाग खराब करे। हाँ सासू अम्मा बोला। हे पतोहिया, आज तुम्हरी मौसिया सासू आई हैं, जा पूरे घर मा लीप पोती डारो, लीप पोती के, नहाए धोए के बढ़िया कढ़ी बनाई लियो, करेल बनाई लियो, बरा, सुहारी, भात, पूड़ी सब बनाई लियो। आज वही हैं, तुमका द्याखे। ठीक है सासू अम्मा, ठीक है। ए भौजी, ती कान खोल के सुन लियो, जौन अम्मा कहिसी, उल्टा सीधा ना करियो। हमरी मौसी का कढ़ी, करियलू, बरा बहुत परसंग है, पूड़ी, ई सब बनाई लियो, आ थोड़ा लीप पोती डारा जाए घर दुआर, हमहू जाई भैंसी लइके। ऑर्डर जमावे चली, नंद है तो नंद बन के रहो, हमका ज्यादा ऑर्डर चलावे की जरूरत ही नहीं ना। चलो अच्छा चल, जा तो भैंसी लइके खोल के चली जा, जा। देख लिया अम्मा कही भौजी गुस्सात हमका। चलो अच्छा चलो, नहीं नंदे भौजन में लड़ाई होई जाए, फायदा का, जा। आई हमका ऑर्डर पर ऑर्डर जमावे, हमसे रोब झाड़े चली है। घर लीपी पोती बनाई, कढ़ी करियल बरा सुहारी। राम नाम जप चले आएंगे बिहारी, राम नाम। अरे आइ गा बहिनी वा। हाँ दीदी, हम आइ गएन। कौनी बितिया नीकी तरह है? आओ दीदी, बताओ, सब नीकी तरह है? अरे बहिनी, सब नीकी तरह है। देखा बोलाई पतोहिया का। पतोहिया रे, आइ जा, मौसिया सास तोरी आइ गई। मौसी आई है, पानी वानी लाया। शरबत बनवाइ लिए दीदी, शरबत, उती मीठा चटकारू पिए का मन करा, नींबू वाला। अच्छा, अच्छा, शरबत बनाइ ला, नींबू पानी चीनी डारि के। आओ पतोहिया नीकी तरह रहत है? पाँय लागी मौसी। अरे बेटवा समोखन, आवा बैठा है। खुश रहा, बने रहा, नीके रहा, दुलहिन पाइ गयो। हाँ मौसी, पाइ गएन तुम्हें सबके आशीर्वाद से, बढ़िया दुलहिन पायन। अरे देखो कत्ता समखना तारीफ कर रहा अपनी दुलहिनी का। हलिया मौसी, तुम्हरी खातिन शरबत लायन। अरे आइ गए दुलहिनी, गोड़ वोड़ ना छुए का? हमरे घर मा मौसी नमस्ते बोली जात है, तो नमस्ते करीत है। अच्छा अच्छा, चलो ठीक है, ला शरबत। कहे मौसी के गोड़ नहीं छुई सकतू? तुम्हरे घर मा बोली जात नमस्ते, हमरे पंचन के घर मा रीति रिवाज है कि पतोहिया सासन के पाँव छुए, मौसिया सास के, फुफुआ सास के, सबके से पाँव छूती हैं। अच्छा चल रहा दे बेटवा, कौनो बात नहीं। पी लिया मौसी शरबत, नींबू और नमक क्या लइके आना बनाए के। का कहे पतोहिया, नींबू नमक का? काहे नींबू नमक का लइके आयो? मौसी कहिस रहे का? अरे पतोहिया, जब हम आवाज लगाए, जब इन्हें कहेन कि चीनी और नींबू क्या शरबत बनाई लाओ, तो नमक काहे घोर के लाई? का है ना सासू अम्मा, चीनी पिए से शुगर होई जात है, ई खातिर हम कहेन कि बूढ़ बुढ़ापा ही, ला नमक का लइके जाई। ये सब धरी काम अपने मन से काहे करत, मनमानी काहे करत अरे? हैं? जत्ता हम सब घर भर कही वत्ता सुनत काहे नहीं? जत्ता जो हम घर भर कही वही के उल्टा ही तो काम करत हमेशा। ए पतोहिया, हमका नमक का शरबत अरबत हमसे नहीं पिया पी जात। ले, तोहिन पी ले। कौनो बात नहीं, हम पी ले। का दीदी, पतोहिया तो बड़ी अच्छी है। का करी बहिनी, हमार तो भाग्य खुलि गए बीत के पतोहिया पाइ के। जाए तो हम बताई दियो का बनाई। बतावा तो रहा सबेरा, बनाए नहीं डर तू जाए। का बताई बहिनी, जब से आई ना कछिक कर दीस हमरे घर मा। जब हम अंचे कही तो वही का सब उल्टा ही करत। अगर कहबे हमार बच्चे के दाल भात सुबेरे बनत, दाल भात खाए का मन, ते सब्जी रोटी बनाई, सब्जी रोटी कहबे बनाओ, ते दाल भात बनावत। घर लीपे कहबे कि लीप डालो, ते पानी लइके ऐसे न छिचकारी दिया था। अब अत्ती समय देखो कहेन चीनी लइके घोर बनाए के आओ शरबत, तो ये नमक का पानी लइके आइ गए। सब धरी काम उल्टा, पता नहीं काहे करत है। शुरू से तुम लापरवाही करे हो बहिनियो, कुछ कहे होता है नहीं, वही का डांटिया धमकिया नहीं ना, वह तुम्हारे सीधा का फायदा उठाए लइ गए, वह तुमका दबावा चाहत है, जबकि तुमका दबाए के वही का रखे के चाहत रहा। अरे का बहिनियो दबाए के रखी, हम कहेन अकेली पतवा है, अपन जस कही तो वस करत चली जाई, अपन दबाए देबो का, ना वह हमका दबाए के रखे ना हमका घर घर की तरह चलावे। लेकिन यह तो जब से आई शुरू से मनमानी करत, मनमानी करत, हम पंचन के कौनो बात नहीं मानत। वही दिन ये इतना साड़ी वाला बिकाए आवा, तो हम कहन या वाली नीक लागत, अत्ता हमार बजट लइ ले, अब 5000 के साड़ी निकरवाए के लइ ली, उधार पैसा करवाए के, अब साड़ी वाले के पैसा दिए कहे, इतना तो वह मनमानी करत है। मतलब वह सब धरी काम उल्टा करत है, तुम्हारा कहा नहीं सुनता ही। मौसी नमस्ते। अरे नमस्ते बिटिया कजलिया, कत्ती बड़ी होई गई हमार बिटिया। अरे मौसी, अपनी पतोहिया से मिली कि नहीं? अरे बच्ची मिल ली ना, वैसे कहा गवा चीनी का शरबत बनाए के लइके आओ तो नमक का शरबत बनाए के लइके आई है। अरे मौसी यही तना करत, जब से आई है हमरे घर भरेन का सब काम उल्टा करत, जौन हम कही त हम पंचे वह करते ही नहीं, वही के सब उल्टा वह करत। हमका का मौसी, हमार बियाह कर दिया, साल 2 साल में महू चली जाब घर का अपने ससुरे। झकिहैं अम्मा, झकिहैं भैया, हम यही से कही त रोज इनका पंचन का सुधार दिया, सुधारी, लेकिन ई पंचन के अकल नहीं आवत, कहिहैं होइहैं, होइहैं, गलती होई गई, गलती होई गई होई। लेकिन अब सुधारे के परी, कसक सुधारी। हम सोचित काहे लड़ाई हुए ई घर में, काहे लड़ाई हुए, मारपीट करबे तो बहिन हंगामा मची, दुनिया भर का डरामा, और सारे मोहल्ला वाले वही सब मजा लिया है। अच्छा ठीक है, सुधारे के एक उपाय बताई थे। तुम पंचे जौन कहत वही का काम उल्टा कर, सब्जी रोटी कहत तो दाल भात बनावत, दाल भात कहत तो सब्जी रोटी बनावत। तो अब एक काम करा करो, जब तुमका पंचन का बनवावे क होए दाल भात तो तुम कई दिन करो सब्जी रोटी बनाओ, तो वह दाल भात बनाई। अच्छा अच्छा मौसी। हाँ, और जब तुमका पंचन का खाए क होए सब्जी रोटी तो कह दियो दाल भात बनाओ, तो वह सब्जी रोटी बनाई। जौन तुमका पंचे काम करवावे को वही का उल्टा अब तुम पंचे बोलब शुरू करो, तो वह करे लागी। वह तुम्हार पंचे के बात जानबूझ के सुने नहीं चाहत, वह सोचत कि हम इनके अंडर में न रहबे, इनके कब्जे में न रहबे, इनके बात न सुनबे। अच्छा मौसी, बढ़िया आइडिया बतायो। अब बहिनी अजमाई लीन जाए का? हाँ रिया, बोला रे बिट्टी, का पता ई मौसी का आइडिया काम करी जाए। हम पंचे नहीं चाहित कि लड़ाई दंगा करके का सुधारा जाए। भौजी हो, ए भौजी। का है, काहे बोलाओ तू? अरे भौजी, तुमका अम्मा बुलावत रही। अरे पतोहिया रे, का बनावे जात खाना में? हमार जो मन करी जो बनाउबे, बताओ का खाए का? अरे पतोहिया, कुछ फालतू का ना बनाइस, हमहू सिंपल ही खाना खाए वाली हन। एक काम कर, जा तो सब्जी रोटी बनाई ले जाए। अच्छा, सब्जी रोटी खइहैं? चलो ठीक है, सब्जी रोटी खइहैं, इनका हम दालिन भात बनाए के दई। अरे मौसी, तुम तो ठीक ही करियो, अत्ती समय में पंचे ना दोपहरी में यहाँ दाल भात खाई था, सब्जी रोटी कहो का पता ये दाल भात बनाए के लावे। अब देख लियो मौसी का आइडिया काम कर जाए तो इतना एका सुधार दियो। अरे अउ का दीदी, लड़ाई दंगा करे से कौनो फायदा नहीं। मान लियो एका सुधारे खातिर तुम पंचे हाथ दुई हाथ लगाई दियो, लड़ाई करो, पुलिस पुलिस होई जाए, टोला मोहल्ला के सब तमाशा देखे, वैसे कौन फायदा है? बहुत दिमाग से काम लिए के चाहिए। हमहू अपनी पतोहिया का यहाँ यही तना करित है। हाँ, हर काम का उल्टा करित, लेकिन पतोहिया हमार सुधरी रही, लेकिन थोड़ा बहुत बीच में बिगड़ी गए रहा है, बीच में बिगड़ी गए रहा है, सब भरे वाली कान भरे वाली टोला मोहल्ला के आई गई रहे, तो हम यही इतना आइडिया दिमाग लगा लगा सुधार दी ना, कबो लड़ाई दंगा नहीं करा। चलो आज हमहू मौसी के बात का जमाई लई। हम सुनत रहे बहुत मौसी हमार दिमागदार है, बम्बई में रहत रही, बड़ा दिमाग है। आज हमहू पंचे जमाई लई, हमारी मौसी का कतना दिमाग काम करत। अरे बेटवा समोखन, देखे तुम्हार पतोहिया एक्कै दिन मा सुधारि के हम चली जाबे। हाँ, जौन आइडिया बताएन तुमका पंचन का, देखे ना दालि भात बनाए के लावे तो वो उल्टा ही करत जानि बूझ के। अरे नाहीं बहिनीवा, जब ऐसे कही कि सुबेरे जौन है कि दाल भात बनाए ले तो कहे हमरे घर मा सब्जी रोटी बनत सुबेरे, हम पंचे दाल भात नहीं खाइत है। अरे दीदी, वह तुमका पंचन का उल्लू आए बनावत है। वह सोचत जत्ता हम कही घर मा हमरे अनुसार ही पंचे खाए पिए, हमरे अनुसार चले, हमरे अनुसार रहे, हम जौन कही जौन करे। और जौन है कि हम इनके मुट्ठी में ना बंधबे, हम इनके कब्जे में ना होबे। आजकल की पतोहिया सब यह सोचती हैं कि जौन सास ससुर मनसवा कहे वह हमका करइन का नहीं ना, हमका एकदम अपने हिसाब से चले का है। वही के घर मा कुछ नहीं कि सवेरे नियम है कि शाम का नियम है, ऐसा कुछ नहीं ना। अगर तुम कही रही हो ना कि दाल भात बना तो सब्जी रोटी बना, तो वही के हियाँ जरूरी नहीं कि सब्जी रोटी बनत हुए। का पता वहू के हियाँ दालिन भात वत्ती समय बनत हुए, लेकिन वह तुमका पंचन के चिढ़ावे खातिन, यह जतावे खातिन कि हम तुम्हार कहा ना करब, जानी बूझ के। अत्ती समय कहे ना बे देखा सब्जी रोटी, दाल भात बनाए के लाई वह जानी बूझ के कि हम तुम्हार कहा ना करबे। आ तुम्हार पंचन का का, यही तना उल्टा बोला करो, तुम्हार पंचे काम का काम होइ जाई, इच्छा के इच्छा भरी जाई। सब्जी रोटी खाए के मन हुए दाल भात कई दिन करो, दाल भात खाए के मन हुए तो कई दिन करो सब्जी रोटी बनाओ। हाँ, जौन काम करवाओ उल्टा बोलो, तो वह उल्टे करी, तो तुम्हार पंचन के हिसाब से काम होइ जावा करी पूरा। अबे बनाई नहीं बे का भौजी, देखी घर आई। भौजी रे! आवत हई, बना के लइके आवत हई। मौसी देखा हम आइ गएन खाना लइके। का लइके आई पतोहिया बनाए के? हे मौसी, दाल भात लइके आन, हमरे घर मा दाल भात अत्ती समय खावा जात है। हमरे मइके मइहाँ सब्जी रोटी नहीं खाई जात है। हमार मन रहा दाल भात खाए के, त हम दालिन भात बनावा सबकी खातिन। अरे मानि गएन मौसी, तोहरे दिमाग का मानि गएन। अरे मौसी, तुम खाना खाओ, हम सबकी खातिन दाल भात लइके आइत है। चली रहे हमका पट्टी पढ़ावे, इनके हिसाब से हम खाना बनउबे। अरे मौसी, तोहार आइडिया काम करिगा, सब्जी रोटी कहे तो दालिन भात बनाए के लाई। हमार पंचन के दाल भात खाए का मनई रहा। हे मौसी, अब इहका जानि गएन, यह जानि बूझ के उल्टा काम करत है। अबे जब परसों नरसों कहवा गवा कि दाल भात बनाई लिए, तो यह जान बूझ के अत्ती समय सब्जी रोटी बनाइस रहे। अब आज कहत हमार दाल भात खाए का मन रहा अत्ती समय, तो यह जान बूझ के डरामा ही करत है। तब का, राजी खुशी सब जने दाल भात खात जा, सबके मन का बढ़िया दाल भात मिलिगा। अब वही का पता नहीं चली कि हमरे मन का मिला, वही का ऐसा लाग रहा कि हम अपने मन का करेन। आ तुमका पंचन कहियाँ तुम्हरे मन का खाना मिलिगा। लड़ाई के बातें नहीं कौनो, चिल्लाए चिल्लोई के आराम से तुम पंचे अपने मन मा धरे रहो, अपने मन मा धरे रहे, अपने मन मा खुश होइ जाए, तुम अपने मन मा। लिया सब जने अपन अपन दाल भात खात जाओ। देखो, अपने मुट्ठी मा अपने ससुरिया वालन के कई ले गए ना। जब हम कही तो वही करत ही, आराम से खा लिया, कुछ बोलबो न करिहैं तो न डेरात ही हमका। ई सब हंसत ही का है भाई? अरे पतोहिया, कुछ नहीं हंसित है, तोरे न मुट्ठी में हम पंचे रहबे, टेंशन ना ले। जौन तू कहिए, जौन बनइए, वह हम पंचन खाबे, ठीक है? हाँ, जौन हम कहा करी, वह तो तुमका बनावे के नहीं न। कहा रहे सब्जी रोटी तो बनाए के लाई दाल भात, चल कौनो बात नहीं न। तोर जौन बनावे के मन रहा, खाए के मन रहा, वह हमहू खाई लेबे। यतनी आसानी से मानि गई यह बात, हमका हजम नहीं होई रही। चुप्पे सब जने अपन मुंह बंद करी करके खाई लियो, देखा जौन सोचे को सोचे दियो। का बात समझ नहीं पाए ना। देखियो बहिनी होरी, यही तना पतोहियन का सुधारे के चाहिए। हाँ, जौनी पतोहिया मनमानी करे बहिनी बिटिया होरी, यही तना सुधारो प्यार से, उनका पता न चले, वो सुधरी जाए। बाकी बहिनी होरी, आप लोगन कहियो बिटिया होरी, बाबू भैया लोग, वीडियो कैसी लगे हुए जरूर लाइक करेव, कमेंट अपन अपन राय कमेंट में जरूर लिखेव। आजकल की पतोहिया जरूर यही बित की सब मनमानी होती, मनमानी करे कोशिश करती अपने ससुरे में। दिव्या आरबीएल चैनल नाम हमरे चैनलवा का, सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा कमेंट कर दियो।